भैया बाबू लोग, आपका हमरे चैनल पर स्वागत है। अगर आप हमरे चैनल पर नए हो तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। ये वीडियो में ये दिखावा गवा है कि सास और देवरानी का घमंड कैसे टूटत है और जब अपने पड़त है तो कैसा लगत है। तो आप वीडियो को देखो और अपनी राय जरूर भेजो। अरे हे भौजाई, सड़िया लइके आई, लइलो पतोहियन खरती, करवा चौथ के बहुत बढ़िया बढ़िया साड़ी लाए हई। लेवत त रहा भैया साड़ी, लेकिन एक्कै ठू लेब अपने बड़की पतोहिया खरती। छोटकी पतोहिया हमार पैसा कमात ही, नौकरी करत ही, तू ऐसे थोड़ी ना लल्लू पल्लू वाला साड़ी लियाई, उ शोरूम से लइके आई, शोरूम से। अरे भौजाई, बोलावा छोटकी पतोहियो के, दिया के लिए पसंद आई जाई तो लइ ली। इहे सड़िया शोरूमो में मिलत है, 5-5 हजार का इहे सड़िया लगाए दिहे और पैसा लेके चला आवत ही, और हम हजारे में दिए तब तो लोग को नहीं परवड़त है। अरे भैया, कैसन बात करत है? नौकरी चौकरी करे वाली पतुआ हमार ई फेरी वाला साड़ी पहिनी? नहीं, नहीं, हम ना पहिने देबे। हमार पतुआ शोरूम से हर साल लइके आवत ही 5-5, 10-10 हजार वाला साड़ी, उहे लइके आई, उहे पहिनी। हम खाली बस अपने बड़की पतोहिया खरती लेब तू से बस। ठीक है बा भौजाई, एक्कै लियो का, लेकिन ले लियो, बोहनिया कराई दो, तोहरे दुआरी पहले आएगा है तो। हाँ, उतारो गठरिया अपन खोलो, पतोहिया के हम बोलाइत है। आ एक बात और सुन लियो बुढ़ऊ, ज्यादा महंगा वाला साड़ी ना देखायो, 500 तक के देखायो, 500 से 550, 600 तक का वाला ना साड़ी देखायो। हाँ। अरे भौजाई, देखाई दे, जौन पसंद आई तौन लइके दई दियो, पतुआ हुआ है। अब साल भर के बाद त्योहार पड़त है तो यूं कंजूसी करत हियो। अपने सड़िया बेचबे हो कि नहीं बेचबे हो, हैं? जितना हमार बजट रही उतने लेबे कि तोरे कहे नहीं है भाई? भौजाई गुस्सा हो ना, ठीक बाटे, हम 500 तक का ही देखाई बस। बड़ी नागिन फटारी नी सास बाय, कैसे बेचारी एका झेलत ही एकर बड़की पतोहिया, हैं? दुई अखिया ही करत ही, दुई अखिया ही। नौकरी वाली पतोह के कितना मान दिया थी, 10-10 हजार, 5-5 हजार के साड़ी पहिन रही है शोरूम का, और जो नहीं कमात बाटी ओका 500 तक का पहिन रही है, 500 से 550, 600 ना हुआ है। हे बड़की, बड़की दुल्हनिया। हाँ सासू अम्मा। बड़का दुल्हन हो, देखो एरिन साड़ी वाले भैया आए हैं, देख के पसंद कई के साड़ी करवा चौथ खरती ले लो जा। अम्मा हो, आज छोटकी के छुट्टी है, घर ही ही तो उहू के बोलाई लियो, अगर पसंद आ जाई तो उहो ले ली करवा चौथ के साड़ी। तू आपन देखो, छोटकी के टेंशन ना लियो, उ कमात धमात ही तो ऐसे फेरी वाले से साड़ी ले आई का, हैं? उ अपने मन के आपन लेके आई शोरूम वोरूम से, तुम्हें लियो के बाटे तो ले लियो, नहीं तो अपने मर्दे से खरीदवाई लियो तुम। तोरे खान अंगूठा छाप नाय बाटी हमार छोटकी पतोहिया, समझियो? पढ़ी लिखी नौकरी चौकरी वाली हुआ है। हाँ, तो तुहें लियो बा तो लियो और ना लियो बा तो बोलाओ। नहीं, नहीं सासू अम्मा, हमें तो ले ही के बाटे, हम ले लीत है। तो लियो जल्दी से, घर में काम बाटे, ई बझाए रहबू का? जानत ही हुआ छोटकी के छुट्टी बाटे, ओकर हमेशा कॉफी चाय लागत है, बनाए बनाए दिए का। तो लियो जल्दी से, आ जाओ घर में। ठीक है सासू अम्मा। काका, अबहिन जौन नया मॉडल निकला हुआ है ना, उहे वाला देखायो साड़ी, अतनी लाल वाल कलर में देखायो, करवा चौथ में ई कुल शुभ रहत कलर। हाँ, हाँ, ठीक है बिटिया, हम करवा चौथ का ही साड़ी लेके आई, देख लो जौन पसंद आवे ले लियो। देखो बिटिया, ये कुल हुआ साड़ी देख लियो, जौन तुम्हें पसंद हुए तो ले लियो। कौन लियाई? कुल तो नीक लागत बाटे, कौन लियाई? अम्मा से पूछी। सासू अम्मा, देखो कौन सा अच्छा लागत बाटे, कौन नीक लागी हमरे ऊपर अम्मा, बताओ ना। अरे गौने ना आई जात बाटू फिर से, जौन कौन नीक लागत बा, कौन नीक लागी हमरे ऊपर, ज्यादा छछन ना करो, ले ले जौन तुम्हें पसंद हुआ है। कब्बो हमार सास हमसे भर मुँह बोलती नाई, हमेशा टेढ़े जवाब दियथी, चाहे बाहरे हुए चाहे घर में हुए, हमेशा हमें बोलते रहती, हमें अच्छा नाई लागत है। बुढ़िया तो बड़ी कंटाइन बाटी हो, कैसन अपने पतोहिया फटकारत बाटी हमेशा। बेचारी का बोलत बा, ये तो कहती कि पसंद कराई दियो, कैसन बोलत ही बुढ़िया। अरे जेठानी जी, यहाँ का करत बाटू बैठ के? हम घर में कब से आवाज लगाइत है। एक कप हमें कॉफी चाहत रहा, जेठानी जी बनाई के दियो। छोटका हो, अब आइत है बनाई के दीत है। ई करवा चौथ के साड़ी लीत है, साड़ी वाला आया है तो। साड़ी? हाँ दुल्हन, साड़ी वाला आ रहा तो हम कहना नहीं खरीद के दे दी। तू तो लेबू ना ई कुल साड़ी, बढ़िया बढ़िया लेबू ना तू भाई, महंगा महंगा शोरूम वोरूम से। ई ना तो तुम्हें नहीं बोलायन, हम कहना नहीं लवाई दिए। हाँ सासू अम्मा, वो तो है, हम शोरूम के साड़ी पहनीत है, ऐसा लल्लू पल्लू वाला साड़ी थोड़ी ना पहनीत है। देखो साड़ी वाले भैया, ये हुआ हमार नौकरी करे वाली पतुआ, पैसा कमाती हमारी पतोहिया, तो तुमसे साड़ी थोड़ी ना लिए, शोरूम से लिए, शोरूम से। Hello uncle. Hello, hello, के बोलत है? अरे अंकल, हम बोलित है, हम। अरे बिटिया, जब यही है तो का फोने बतुआत बाटू? अंकल, हम थोड़ी ना बतुआत हई, हम हेलो किए तो तुरंते कान को फोनवा निकाल के हेलो हेलो करत बाटे हो। बिटिया, जब हेलो की है तो हम कहन हेलो तो फोने में कहा लीन ना, और सामने रहलिन तो नमस्ते पैलगी करे लीन। तू हेलो हेलो करत ही तो हमें ला कि फोनवा तू हेलो हेलो करत ही। लागत है अंकल पढ़े लिखे नाहीं, अंगूठा छाप है ना। अरे दुल्हन, जब जानत हिउ यहाँ पे अनपढ़ गवार रहत हिन, तो कौन जरूरी बा अपन अंग्रेजी झाड़े का? और अंकल अंकल ना बोला, वो नहीं समझिहैं। ये तोहार चाचा ससुर लागे, चाचा ससुर। अच्छा अच्छा, ससुर लागत हिन ये। ससुर जी नमस्ते। जाओ दुल्हन, समझावत काव है या समझत काव बाटी, चाहे जेका ससुर जी ससुर जी बोलत ही। देखत हो बुढ़वा कैसन बत्तीसी निकाल के हंसत बा, खूब मजा लियत बाटे हो। छोटका दुलहिन, जा तू अंदर, जा तू आपन काम बूत करा, अब बड़का जइहें तुम्हें कॉफी पी बनाई के दे दिहें, जाओ। ठीक है सासू अम्मा। ससुर जी नमस्ते, जाइत है हम। नमस्ते बिटिया, नमस्ते। पड़े हैं कि गोगोरे हैं, भगवान जाने। 2 दिन बाद। आजकल के बिटिये ना पढ़े में तेज, ना कामे में तेज, खाली काजर लिपस्टिक लगावे में तेज और जुल्फी निकारे में तेज। तनी सुन ला। का भौजी, का गावती हो? अरे ननद रानी, आजकल के जौन बिटिनिये हैं, फैशनवा में तेज रहत ही, न कामे का, न बूते का, का जनी स्कूले में पढ़त ही दीदी दादा कि नाई पढ़त ही, भगवान जाने। वही के ऊपर तनी गाना गावत रहन। करे मतलब भौजी, तू हमें सुनावत ही का? अरे नाई ननद रानी, तुहें हम नाई सुनावत हई। ऊ बिटिया में तू थोड़ी ना बिटिया है। अरे तू सबसे अलग है। तू ही तो है घर में जौन हमें समझत हू। कितना हमरे संगरे सगरे काम करावलू, हमें समझेलू कि भौजी अकेले करत ही। नहीं तो ई घर में के हमें समझत है, हमें केउ नहीं समझत है। ठीक बा भौजी, हम जाइत है कॉलेज, लेट होत है। टिफिनिया रखी हो बहिनी, टिफिनिया बनाए रहन तोरे खातिर सब्जी रोटी। हाँ हाँ भाभी, रखेन है। ठीक है बहिनी, जाओ ध्यान से, आइ जाओ जल्दी। ठीक है भाभी। सबके चाय पानी नाश्ता होइ गए बाटे। अब देवरानी जी का भी टिफिन उफिन पैक कर दी, गरम गरम पराठा और आलू गोभी का भुजिया बनाई के उन्हों टिफिन उफिन पैक कर दी, ऑफिस चली जाए। चली जल्दी जल्दी सब्जी उब्जी काट लिए, हरियन अटवा सान के धई लिए है, बनाई दी रोटी सब्जी, नहीं देवरानी का लेट होई ऑफिस जाए के। बड़की जिज्जी। हाँ छोटका। बड़की जिज्जी हो, दिना भर घरा का करेलू, हैं? का करेलू? हमार कपड़ा उपड़ा ना इस्त्री कई के रखे के चाही तुहैं। अब जाए के बाटे, हमें लेट होत है। अब बोला हम का पहिन के जाई? कपड़े ना इस्त्री बाटे कोनो हमार। हे छोटका, घरहू बहुत काम रहत है, दिन भर छुट्टी नाई मिलत है, नाई पाइन टाइम, नाई कह पाइन, लेकिन टेंशन ना लियो ना, हम कई के दीत है, जाओ तू नहाओ, हम इस्त्री कई के रखी थे तोहार कपड़ा। अरे तब जब तक हम नहात है तब तक इस्त्री कई के रखो, का जनी का दिन भर करत ही, लड़िया ढकेलत ही, इन्हें टाइम नाई मिलत है। जा जा छोटका, हम जल्दी से इस्त्री कई के दीत है। और टिफिन हमार तैयार है कि नहीं, कि ओहू के लिए हमें इंतजार करे का पड़ी? अरे छोटका, जब तक जाबू तब तक हम तैयार कर देब, टेंशन ना लियो। कौनो काम टाइम से नाई होत ही घर में, कौनो काम जो टाइम से होई जाए। इस्त्री कई के कपड़ा दे दी छोटका के, इन्हें जाए के बा ऑफिस, ओकरे बाद फिर आई के जल्दी से रोटी सब्जी बनाई। बड़की, ए बड़की, कहाँ मर गई रे? अम्मा का बोलावत ही? बहिर रही रहे का, तोरे नाई सुनाई पड़त है? बोलाई तो बोले तो चाही। अरे अम्मा, कुछ बोले से पहले आप आई गए हो ना। का भय अम्मा, बोलो का भय? एक कप चाय हमें बनाई के दियो, हमार मूड पिरात बाटे, चाय पियब तो क्या जाने थोड़ा राहत मिले। अम्मा हो, 5 मिनट रुक जाओ, हम इस्त्री कई के छोटकी कपड़ा दे दी, ओकरे बाद फिर हम आपका चाय बनाई के दीत है। दुआरे पाए बरात तो समधिन के लाग हगास, वही हाली तू हाल किहे बाटियो, हैं? पहले से तैयारी कई के नाई कुल रखे के चाही हमरे छोटकी पतोहिया के, कपड़ा उपड़ा इस्त्री कई के, अब ओकर जाए के बाद तब जात बाटी कपड़ा इस्त्री कराए। नाई कि दिन में ओकर परेस वरेस के कपड़ा उपड़ा कुल धई दी ओकरे अलमारी में, ई कुल तो तुहे सूझी नाई, न जनी काव करत रहत ही दिन भर। अरे सासू अम्मा, ऐसे काहे बोलत हियो? घर पे हम कुछ करबे नहीं करी थे, इतना काम रहत है, सुबेरे जौने मुँहे उठी थे वही मुँहे करते रही थे। छोटका ऑफिस जाती तो करे मतलब ही नहीं कि हम घर पे रह के आराम करी थे। अपना तो देखबे करत हूँ ना, कितना काम रहत है घर पे। मोटका हो, गिनाओ ना हमें कि हम इतना काम करी थे। तोहरे जैसे हमरे सब रहन ना, हमन का उमर रहा, तैसे चुटकिया में इतना कमवा कई के हटाई दियत रहन। आ तोहरे सबसे होबे नहीं करत है, न जनी का करत ही, कैसे करत ही। एक पतुआ बा हमार काम पे जाती, पैसा कमाती, तो ओकर कोनो इज्जतिये नहीं बाटे। ओकर काम नहीं कि पहले कई के रखे रही, ओका कोनो दिक्कत ना हुआ है। अब खड़ी खड़ी मुंह ना देखाओ, जल्दी से हमरे पतोहिया के ई कपड़ा इस्त्री कई के ओका दियो और फिर हमें चाय बनाई के दियो। ठीक है सासू अम्मा, हमरे कामे के तो ई घर में कोनो अहमियत ही नहीं बाटे। हम केतनो भी करब ना तो बेकार है, बेकार, केहू कुछ समझे ही वाला नहीं बाटे। अब छोटका है, वह पैसा कमाती तो उनके बहुत मान सम्मान है, तो हम का बैठ के खाई थे? हमहू तो पूरा घर के काम करी थे, इतना काम करी थे कि का बताई, थक जाई थे, थक। रात के जैसे गिरी थे वैसे सोए जाई थे, लेकिन इनके सभे नाई समझत हिन। कहाँ रह गए रे मोटकी? जल्दी से ला चहवा। हाँ, लाई थे। एक हफ्ता बाद। अरे मोरे मैया, न जनी का होई ग बाटे, पूरे दहिया में इतना दर्द बा, इतना दर्द बा कि का बताई। जैसे लागत बाटे बुखार हुए अंदरवा से हमरे, बहुत तकलीफ होत है हम्मे। सुबह 5 बजे के उठी है, लेकिन हिम्मत नाई होत बाटे कि उठ के जाई के काम बूत कई लियाई, सबका चाय नाश्ता बनाई दियाई। खाना पानी सबके बनाई के टिफिन में दई दिए। अरे माई हो, आज कैसे काम होई कुल दादा। अरे माई हो, आय, आय। बताओ, अबहीं न चाय, न पानी, न नाश्ता, न टिफिन, कौनो चीज नाई देखत है तैयार बाटे। कहाँ गई बड़की जीजी? ई देखो अन्हा, इनके अबहीं सुबियर नाई भा बाटे। सूती बाटी, सूती। अरे बड़की जिज्जी, आज नाश्ता पानी टिफिन उफिन मिली कि नाई? ए छोटका, सूती नाई हई, सुबेरे में से जागत हई, लेकिन हिम्मत नाई होत बाटे कि उठ के कुछ काम बूत कैली। बहुत हालत खराब है छोटका। हालत वालत कुछ ना खराब बाटे बड़की जिज्जी तहार। ई कुल तहार काम ना करे का बहाना हुआ, बहाना। हाँ, एक तो घरे रहत ही, कुछ करती धरती नहीं, और सुबेरे उठ के दिनी भर टिफिन उफिन का बनाई के दे देती, उहो में लाला डाले बाटी, उहो नहीं करबू तू। अरे हमरे सबके टिफिन उफिन दे दो बनाई के, हमन के चाय नाश्ता कराई दो, ओकरे बाद सूतो ना दिन भर, कौन काम बाटे तू है? घर पे रहत ही तो आरामे तो करती ही। छोटका, तोहरे लोग के ऐसे काहे लागत है कि घर पे कोनो कामे नहीं रहत है, हैं? तोहरे लोग का हम भेज भाज के ओकरे बाद हम सूतित बैठित है, कोनो काम नहीं करित है। एक दिन घरे रह के देखो ई कितना काम करित है, कितना हम नहीं करित है। एक दिन घर संभारो तब पता चली कि कितना काम रहत है घरे। बहुत बातें आवत बाटे ना घरे रह रह के, कबो तो बाहरे निकली नाई है, अंगूठा छाप है ना, तो का जानो नौकरी का हाल, हैं? मने हमरे सबके कितना तू मेहनत करत बाटियो, हमरे सब सुबेरे जाइत है, संझा का आइत है, कितना मेहनत हमरे सब करित है। अरे तो देवरानी जी, हमहू घर पे रह के काम करित है, एको क्षण सुतन बैठतन नाई कि दिन में पीठ धरे के बदा होई जाए हमार, समझियो? तुहे का लागत बाटे कि खावा बनाई माज धोई के जाइत अपने कमरा में सूतित है? सूतित नाई है, बहुत काम रहत है, समझियो कि नाई? देवरानी जी हो, तुहू आपन खुद का काम कर सकत हो, आपन टिफिन, आपन चाय नाश्ता बनाई के खाए के और लेके जा सकत हो। हम कोनो ठेका ना उठाए ही तोहार, समझियो? का कहत हो जेठानी जी, मने हम घर से बाहर जाए के पैसा भी कमाई और घर पे आए के काम भी करी? हम सारा काम तुहे नाई कहत है देवरानी जी करे का, बस आपन खुद का काम कइ लिया, बस उतने काफी बाटे। हमहू के थोड़ा ओरा मिल जाई जब आपन काम तू खुद के कइ लेबू तो। बहुत ज्यादा ही बड़की जीजी तोहार पर निकल गया बाटे, बहुत ज्यादा बोलत बाटियो। रुक जा, रुक जा, बूढ़ा का बोलाइत हम। सही तो बोलत बाटी बड़की भौजी, ये छोटकी भौजी ना बहुत तान तूरे ही अपने नौकरी के। पैसा कमात ही तो जैसे लागत बा सब इनके पैर के नीचे रही, सबके दबाई के रखे के कोशिश करत बाटी। हाँ, अरे तनी आपन काम खुद कइ ली है तो बड़की भौजी का भी तनी आराम मिल जाई ना। लेकिन काहे बाहरे जाए के पैसा कमात ही ना, तो काहे करे घर के काम? बूढ़ा, ए बूढ़ा! का भा हमार छोटकी दुल्हनिया? इहे देखा तहर बड़की पतोहा के रानी का नौटंकी। देख लियो, काम ना करे के पड़े तो बहाना मारत बाटी कि हमार तबीयत खराब बाटे। अब बताओ, हम टिफिन काव ले जाई, चाय नाश्ता काव के के जाई? महारानी अबहिन सूती है, सूती, देखो खटिया पर से अबहिन उतरी नाई है। अब बोलन कि का हम नाश्ता पानी लेके जाई, काव करी, त कहत बाटी खुद भी कइ सकत हूँ ना, आपन काम खुद कइ के जावा करो, हम केहू ठेका लिए हई? अब बताओ बूढ़ा, हम बाहरे जाए के पैसो कमाई और घर के भी काम करी, हाँ? ये कौन ऐसा लड़िया ढकेला थी दिन भर जो ये गिनावत रहती, बहुत काम रहत है, बहुत काम रहत है। घर पे कौन काम रहत है बताओ बूढ़ा, कौन काम ये रहत है करत ही, हैं? बनाए खियाए माज धोए के खाली बस सुतई बैठे ही रहत है ना, दिन भर आरामे तो करत ही। हट तो दुल्हनिया छोटकी, हट अगवा से, इन्हें मोटका का हम बतावत हई। आइ गई छोटकी भौजी का चमची। ये अम्मा हमार ना छोटकी भौजी का चमची, वो चमची, बस वही का वाली करत ही। अरे छोटकी भौजी कहियो कमाए के लाए के हथवा धरे होती कि हले अम्मा, ई आज हमार पगार आ है, त और फूले ना समाती कूदती। उ तो कुछ देबे लेबे नहीं करती, का जानी एक चवन्नी कबो पाई इनके कमाई में कि नाई, भगवाने जाने। का हा बड़का, का सुनत बाटी ई कुल? हाँ, ई कुल का सुनत है? अरे वो छोटकी पतोहिया हमार बाहरे जाए के पैसा कमात ही, तो तू घर पे रह के काम नहीं कर सकती हो? हाँ, नखरा बनाई लियो, काम ना करे के पड़े तो। सासू अम्मा, हम कौनो नखरा उखरा नाई बनाए है, हमार सही में बहुत हालत खराब है, तबीयत नाई ठीक बाटे अम्मा, जैसे लागत है बुखार चढ़ा है, पूरा बदन टूटत बा, टूटत। हम कुछु एन्हे बोले नाई है छोटका का, हम इहे कहने कि आज हमार तबीयत नाई ठीक बाटे, तो आपन काम खुद से भी कइ लेबू तो थोड़ा मदद हमें मिल जाई। अगर छोटका बाहरे जाए के पैसा कमात ही सासू अम्मा, तो हमहू घर पे रह के काम करीत है। ऐसन तो बा नहीं ना कि हम बैठ के खाइत है। हमहू इंसान होई सासू अम्मा, थक जाइत है, थक, दिन भर काम करत करत। इतना बड़ा फैमिली है, सबका छोट से लेकर बड़ा हर एक चीज के हमें ध्यान देवे के पड़त है। खाना से लेकर पहिना ओढ़े के कुल चीज के हमें ध्यान देवे के पड़त है। एनहू ई घर के पतोह तो इनके भी कोनो जिम्मेदारी बनत है कि नाहीं बनत है, बताओ? अरे और कुछ ना देख पावे तो बस आपन तो काम खुद के कइ लिए, तनी हमें मदद मिल जाए और कुछ नाहीं। खाली घर के ही काम नाहीं रहत है, इतना कुल गाय भैंस रखे हो, उनके सबके गोबर बटोरो, ले जाओ, पाथो, नहुआओ, धोआओ, सानी करो, ओकरे बाद खेत में जाइके घास घूस लेके आओ, काटो, बालो, खियाओ, फिर घर के बनाओ, खियाओ, माजो, धो। हम कोनो रोबोट नाहीं होई, इंसान होई, इंसान। हमरो थकाई लागत है, हमहू बीमार होइत है। हम कुछ ना जनतन बड़का दुलहिन, हम बस इतने जानित है कि हमार छोटकी पतोहिया बाहरे जाए के पैसा कमात ही तो घर का एक काम नाहीं करी, एक चम्मच नाहीं धोई, एक चम्मच, खुद का आपन काम भी नाहीं करी। उ कुल तुहा करे के पड़ी, तुहा कुल, ओकर खाना से लेकर पहिना, कपड़ा लत्ता, ओकर कुल तुहा करे के पड़ी, समझियो? लेकिन सासू अम्मा, ई गलत है ना, ई दुई अखिया ही करत बाटू अपने दोनों पतोह में। अगर आपके एक पतोह पैसा कमात ही तो दूसर घर के काम भी संभारे बा, तो एक नजर से देखो ना, आज हमार तबीयत खराब है तो छोटका कुछ कह सकत ही, ऐसा नाहीं है कि नाहीं कह सकत ही। हमें कुछ नाहीं सुने का बा, हम कहि दिहन जौन हमें कहे का रहा। हमार छोटकी पतोह एक चम्मच यहाँ से वहाँ नाहीं करी, तुहा घर के सारा काम करे के पड़ी। हमार छोटकी पतोह कुछ ना करी, बस अब एकरे आगे केहू बात नाहीं करे के बा। चल छोटकी दुलहिन, तोका कुछ भी नाहीं करे के बाटे, सुन ले तेहू कान खोल के, कौनो काम घर के नाहीं करे के है, ते खाली बस आपन ऑफिस का काम देख और कुछ नाहीं। बैठी ना रहा मटका, उठ के जल्दी से हमें छोटकी पतोहिया टिफिन उफिन बनाए के देबू कि नाहीं देबू? ठीक है, बनाए के। तो छोटकी तैयार होते। गलत फैसला कइ के गई है महतारी हमार, बहुत गलत। सही में दुई अखिया ही करत बाटी अम्मा। बड़की भौजी के कौनो ई घर में कदर नाहीं है ना, लेकिन बहुत जल्दी कदर होई। एहसास हम दिलाए के रहब कि बड़की भौजी के ई घर में रहे और ना रहे, का होत है का नाहीं। बड़की भौजी, हे बड़की भौजी, हम कुल सुनन है, अम्मा बहुत गलत फैसला सुनाई है, ऐसे उन्हें नाहीं करे के रहा। बताओ ननद रानी, सासू अम्मा दुई अखिया ही करत ही, छोटका दुई पैसा कमात ही तो उनके मान बा। हम घर में रह के कुल काम करी थे तो हमार कोनो माने नाहीं है, हमार कोनो इज्जतिये नाहीं है। भौजी हो, तू बिल्कुल टेंशन ना लियो, हम तोहरे साथ में हई। इनके सबके ना हम एहसास दिलाइब कि तोहरे रहे पे और तोहरे ना रहे पे का होत है, का नाहीं होत है। एक काम करो भौजी, आपन बोरिया बिस्तर बांध लियो और चली जाओ नैहरे। जब खुद के मूड़े पे कुल काम पड़ी ना, घर से लेके बाहरे तक, तब समझ में आई कि तू का करत रही घर पे। लेकिन ननद रानी, तहार अम्मा हमें जाए दी है? अम्मा से पूछे कौन जरूरी बाटे भाभी? अम्मा से पूछे उछे के नाहीं बाटे। तू सीधे से निकल जाओ, कह दियो फोन कइ के वहीं से कि अम्मा के हमरे तबीयत खराब रहा, हम चली आइन देखाए, अब हम आइब 10 दिन बाद। ऐसे करो भौजी, तू जाओ, हमहू एक तिरिन नाहीं भासब। छोटकी भौजी और अम्मा जब करिहैं ना, तब एहसास होई कि हमार बड़की पतोहिया, हमार जेठनिया का करत ही घरा। सही में बहिनी, अगर हम चली जाब तब सबका एहसास होई कि हम घर में का करी थे, हाँ? हाँ भौजी, सुने ही कि नाहीं कहावत, मनई जब रहत है ना तब ओकर कदर नाहीं रहत है, लेकिन जब नाहीं रहत है ना तब ओकर कदर और एहसास होत है कि ओकरे रहे और ना रहे पे का रहत है। कुछ दिन भौजी नाहीं रहबू घर में, तब सबके एहसास होई कि तोहरे रहे पे का रहत है, कितना तू काम करत हू, कितना ई घर संभारत हू। हाँ, अम्मा जौन छोटकी पतोहिया वाली हमेशा करत ही ना, उन्हू का समझ में आ जाई और उनका भी अक्कल ठिकाने पे आ जाई। और हम लेके आए अक्कल ठिकाने पे। बस बहुत होइ गया भौजी, तू बहुत सहत हू, अब नाहीं सहे का बाय। उठो भौजी उठो, पहले चलो तोहार बंगाली के यहाँ से हम दवाई लवाई दी, ओकरे बाद वैसे चली जाओ। Thank you, thank you हमार ननद रानी, इतना हमार साथ देवे के लिए। तोहरे जैसे ननद अगर हर घर में रहे ना, तो भौजाई को कोनो दिक्कत ही ना हुए। हाँ, बहिन जैसे ननद हमें मिली ही, बहुत अच्छा करम किए रहन हम। अब बात ज्यादा ना करो भौजी, अब चलो, चलो तोहार पहले बंगलिया के दवाई लवाई दी और दो चार जोड़ी, 10 जोड़ी अपन कपड़ा धइले, वैसे तू हम भेज दे, बैठा दे बस में, चली जाए। ठीक है। 2 दिन बाद। बड़की, ए बड़की दुल्हनिया। अरे अम्मा, भुलाए जात है का कि बड़की भौजी घर में ना आई, नैहरे गई ही अपने नैहरे। दिना भरन तो चार पांच दाई बड़की दुल्हनिया, बड़की दुल्हनिया बोलैबे करत हियो। हाँ रे बिटिया, हम तो भुलाए जाइत है कि बड़की दुल्हनिया ना आई बाटी। ए बिटिया, हमार डोसा खाए का मन कहत रहा, तनी बनाई देतियो। अम्मा हो, हमें लेट होत बाटे कॉलेज जाए के, वैसे भी कुल काम करत करत हमें लेट होई गवा, और लेट ना करवाओ, हम जाइत है। अच्छा बिटिया, तुम कॉलेज जाए के लिए लेट होत बाटे, तब जाओ, जाओ कॉलेज जाओ। अब आई छोटकी दुलहिनिया तब वसे कहि दिया बनाई दिया। ओ my God, थक गएन आज हम तो। अरे दुलहिन, आओ, आओ, तोहरे इंतजार करत रहन। काहे के लिए हमार इंतजार होत बा? ते दुलहिन हो, तनी पानी पत्ता पी के आराम कइयो, ओकरे बाद ना डोसा बनाए डारो मसाले वाला, हमार डोसा खाए के मन कहत बाटे। अरे सासू अम्मा, थकी हारी आई तो चली अब डोसा बनाए के तुहें खियाई। ये तोर बिटिया खड़ी ही, इनसे कहि दो बनाए के खियाई दिहैं। भाभी, हम क्लासेस जाइत है, हमें लेट होत है, बनाए के खियाओ अपना। पतका दुलहिन, हम ही लागे नाई कहत हई, तनी आराम कइले ओकरे बाद बिटिया बनाई दियत, लेकिन उ क्लासेस जात बाटी, लेट होत बाटे। जब से बड़की दुलहिनिया गई ही तब से उहे तो करत बाटी। अम्मा हो, अब आज से हम कुछ करबो नहीं करब। हमार बिहान से एग्जाम बाटे, तो बस हमें खाली पढ़ाई पे ध्यान दिया के बा। अब हम काम हम करब नहीं, 2 दिन संभाल लियन, बहुत होई गए। अरे तो सासू अम्मा, बड़की जिज्जी के होई गए ना 2 दिन गए, तो बोलवाई लो उन्हें, कह दो परेशानी होत बाटे, के बनाई खियाई माजी धोई घर पे। अरे छोटकी भाभी, जब बड़की भाभी कुछ कमोए धमोए नहीं करती तो कौन जरूरी बाटे उन्हें इतने जल्दी बोलवावे के? रहे दियो, अपने नैहरे में पड़ी रहे दियो उन्हें। और जब कुछ काम ही नहीं रहत है घर में तो काम है वो बाटे, अपना सुबेरे जल्दी उठ के काम बूत कई के आपन चली जावा किहू ऑफिस। हाँ, का करही का बाटे, बनाए खियाए माजे धोए खाली बाय, और कौन काम रहत है घर पे? अरे बिटिया, पतोहिया कैसे करी काम, घरहू का ऑफिसिया का, थक जाई बेचारी थक। अब तुहू नहीं करे लायक है, तोहरो कहत हू कि हमार एग्जाम बाटे। अरे अम्मा, कौन कामे रहत है घर में, हैं? कौन काम रहत है? अपन सुबेरे जल्दी उठ के अपन बनाए खियाए माज धोए के चली जइहैं। वैसे भी घर में कौन काम रहत है, इतना काम के टेंशन लिए हो तोरे सब है। ए बूढ़ा, ये महा ना रहियो कि फलानी कुल काम करिहैं, बनइहैं, खियइहैं, मजिहैं, धोइहैं, तो ऑफिस जाए के काम करिहैं। हम ना करबे घर के काम वाम, हाँ। अरे छोटका दुलहिन, नाई नाई, हम समझित है तू कैसे करबू काम, लेकिन दुलहिन हो, अब तो घर में केहू के ना चाही ना खाए बनावे के लिए, तो ना हो दुलहिन, तो एक ठो कोनो बाई वाई रख देतू, अपन संझा सुबेरे आवत, खाना पानी बनावत, बर्तन कुर्तन धोवे धावे के लिए। सासू अम्मा, पैसा कहूँ पेड़ नाई लाग है, इतना हम पैसा नाई कमातन कि घर में नौकरानी रखी। और रही गा काम के बात ना, तो वैसे भी घर में तू रहत ही तो तू ही करो ना घर के काम, जौली के बड़की जिज्जी नाई आवत ही तो ऐसे का करबे करत हू घर पे बैठे बैठे? काम ही बूत करा करो, तनी हिला डोलो। अम्मा जाए, जौन अम्मा बहुत मिठान रही ना, छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, पावत ही अच्छे से जवाब। छोटका दुलहिन, पैसा का बहुत तू घमंड करत बाटू, दुई पैसा कमात का बाटू, तो तू का जानत हू कि हमें तू गिराए के रखबू, हमें अपने पैर के नीचे दबाई के रखबू? हम दबे वाली मिसी नाई है, समझू कि नाई? अब तू हमसे कौनो काम करवाई लिहू, करवाई लिहू, तब देखो कैसे करब हम। बड़की दुलहिनिया के डांट बोल के हम तोहर काम करवाई देत रहन, लेकिन अब हमसे करवाई लिहू, हम तो बिल्कुल ना करबे। संडे के दिने छुट्टी रहला ना तोहार, आपन बटोरिया कपड़ा धोयू और आपन बनायू खायू, हम कुछ ना करब तोहार अब। ए बूढ़ा, बहुत मरचा लागत बाटे। घर पे कौन कामे रहत है जौन इतना तिनतिनात बाटू? कई लेबू तो का होई जाई? इतना खाए खाए मोटानी हू। अम्मा जौन सराखे पे बैठाए रही ना अपने पतोहिया के, आज बढ़िया जवाब पावत ही। दिमाग बूढ़ा ना खराब करो, एक तो ऐसा ऑफिस में टेंशन रहत है, घरहू आए के परेशान हो। जाइत है अपने कमरा में, सासू अम्मा एक कप चाय बनाए के लेके आ हमरे खातिर। जा भतार काटो, चाय नहीं तुहें आग दे दिया, तार मुँह जर जाई, चाय इन्हें पियाई था भाई। अरे अम्मा, काहे नहीं दिया बे, तो छोटकी पतोहिया हुए, बाहरे जाए के पैसा कमाती पैसा, जाते नहीं दे दे बनाई के, जा। ए दे अम्मा भौजी चाय बनाई के। 2 दिन भर नाई हमरे बड़की पतोहिया के गए, ई छोटकी आपन कला दिखाई दिहिस, कैसन हमें पट पट जवाब दे दिहिस। ये काम नाई करिहैं, कौन काम रहत है, कौन काम रहत है। ना भूख के मारे हमरे किनमिनी लाग बाटे, डोसा कहन बनावे का तो नाही कह दी हम ना बनाइब। हमार बड़की पतोहिया रहत है, टाइम टाइम से चाय नाश्ता खाना कुल संझा का भी नाश्ता पानी दियत रही बनाई का। 2 दिन गए हुए ओका, हम तो जैसे दुबराई गए दुबराए। अब हमरे समझ में आए, हमार बड़की पतोहिया केतनी लायक बाटी। एतना ओका बोल दियत रहन, डांट दियत रहन, लेकिन पलट के जवाब हमार बड़की नाई दियत रही। आ ये भतार काटो पैसा घमंड किए हैं, पैसा कान पे हमें केतना सुनावत ही, जैसे लागत बा कमाई के हमही के दियत बाटी। ये का पैसा एक चवन्नी नाई जनतन इनका, न एक ठो सूत जनतन कि अपने कमाई से लाइके हमें दिए हुआ है। बड़की पतोहिया हमार केतना ख्याल रखत रही, तौने पोका हम बोलते रही, बोलते रही बेचारी का। अब हम तुम्हें टाइम से टिफिन और चाय नाश्ता दवाई थे, देखी था कैसे तू जाबू ऑफिस, भतार काटो खा खा पदुराई गई बैठे बैठे। अरे मैया रे मैया, कमर टूटी गा काम करत करत घर का। अब हमरे समझ में आए, हमार बड़की दुलहिनिया केतना काम करत रही बेचारी। बहुत काम रहत है घर में, बहुत काम रहत है। गाय भैंस, खेत बाड़ी, खाना पानी, हाय रे बाप रे बाप, सुबह 4 बजे का उठी है हम। सासू अम्मा, जल्दी से टिफिन पैक करो, बहुत लेट होत बाटे हम्मे। बाप रे दादा, आज तो बहुत लेट होई गए हम्मे। अपने हाथे कुल कपड़ा इस्त्री इस्त्री किहन, बहुत लेट होई गए। ए सासू अम्मा, ऐसे काहे बैठी बाटू? जल्दी से टिफिन पैक करो, हम जाई, बहुत लेट होत बाय। हे दुलहिन, पैसा कमात हू तो अपने लिए, हमें नाई लाई के दियत बाटू जौन इतना रोबियात बाटू, समझियो? अब भुलाओ ना, हम तहार सास होई सास, जेठान नाई कि जौन तू चोभुआ के चली जाबू, तुहें केउ कुछ बोली नाई। तो तू पतोह होई के हमें एक गिलास पानी नाई दे सकतिउ, हमरे भूखे पे तू हमें बनाई के खियाए नाई सकतिउ, तो तुहें हम खियाई बनाई के, त नौकरानी होई का? अरे सासू अम्मा, ई कैसन बोलत बाटिउ? अरे हम बाहरे पैसा कमाई थे तो हम घर पे कैसे काम कर सकी थे? हाँ, हम तुहें कैसे बनाई के खियाई सकी थे, बताओ? तो उहे तो हमहू कहत हई दुलहिन, उहे हमहू कहत हई। जब तू हमें नाई बनाई के खियाई सकतिउ, हमार नाई कर सकतिउ, तो हम तहार कैसे करी? हम कैसे करी? हमहू नाई करबै, नाई कर पाइब हम। आपन खुद का काम करो और धरो, हमसे ना उम्मीद रखो कि हम तुम्हें बनाई खियाई, तहार टिफिन पैक करब, बिल्कुल नाई करब। अरे मोरे मैया रे दादा, अब हमार नौकरी चला जाई, नौकरी हमार आज चला जाई, आज हमें निकाल दिहे नौकरी से। आज हमें हमरे जेठानी के ना रहे पे ना बहुत एहसास होत बाटे। उनके रहे पे हमें बहुत मदद मिलत रहा, टाइम टाइम से हमें नाश्ता पानी, खाना, टिफिन कुल हमें मिल जात रहा, कौनो काम हमें नाई करे के पड़त रहा। जब से गई तब से हमें आपन कपड़ा धोवे के पड़त है, आपन खुद का इस्त्री करे के पड़त है, खुद का काम हमें करे के पड़त है। अरे बाप रे बाप, आज हमार नौकरी चला जाई। हम नौकरी करत रहन तो खाली बस बड़की जीजी के वजह से कह पावत रहन, नहीं तो नहीं। आज हमें एहसास होत बा कि जेठानी जी कितना काम करत रही, खेते से लेके बारी, घर दुआर कुल बेचारो थक जात रही, और ऊपर से हम चार ठो बतियो सुनावत रहन। हम का करी थे? कुछ नहीं। हम बना बनावा पाई थे, खाई थे, ऑफिस में जाए के कुर्सी लगाए के बैठ के कंप्यूटर पे काम करी थे, बस कुछ नहीं करते न हम बड़की जीजी के थ्रू में। अब जाबू, जाबू अपन बनाए नाई के लइके कि खड़ी रहबू? ई ना सोचो कि बूढ़ा बनाए ही तो दे दी है तुम्हें, हम ना दिया बाबा। सासू अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। हम पैसा कमात रहन ना, वही पैसा का घमंड हमें रहा कि हम बाहरे से कमाई थे पैसा, लेकिन अब हमें एहसास होई गए बाटे कि जे घरे रहत है ना, एक हाउस वाइफ भी बहुत काम करत ही, बहुत है। जरूरी नाहीं बाटे कि जे बाहरे के पैसा कमात बा खाली बस उहे काम करत है। हमें एहसास होई गए, अपने जेठानी के कदर होई गए। सासू अम्मा, हमें माफ कर दे, तुसे भी बहुत बुरा व्यवहार किए है। खाली बस हम कमाए के नाते इतना घमंड किए रहे, लेकिन हम नाहीं जानत रहे कि घर पे इतना सब काम रहत है। का बे छोटकी भौजी, घर में कौन काम रहत है? काम तो जे बाहरे करे जात है ओकरे लिए रहत है ना। तू बहुत महान काम करत हू, पैसा कमात हू बाहरे जाई के, तो तू से ज्यादा काम केउ नाहीं करत है भाभी? नाहीं ननद रानी, हम नाहीं कुछ करी थे। हम का करी थे? कुछ नाहीं। ऑफिस में जाके खाली कुर्सी लगाए के बैठी थे। काम तो बड़की जीजी करत रही, बड़की जीजी। अब बीमार पड़े के बावजूद भी हमरे सब उन्हें परेशान करत रहन। बहुत बुरी है ननद रानी, हम बहुत बुरी है। बहुत घमंड करत रहन हम अपने बाहरे कमाए के, बहुत घमंड करत रहन। हम नौकरी करत रहन तो वो खाली बस जेठानी जी के वजह से टाइम टाइम से हमें कुल चीज मिलत रहा, तब हम टाइम से वहाँ जाए पावत रहन ऑफिस में। आज वे नाई ही तो कितना परेशानी होत बा, कितना दिक्कत होत बाटे। उनके ना रहे पे बहुत एहसास होत बाटे हमें। हमें समझ में आई गई कि उनके ना रहे पे हम कुछ नाहीं है, कुछ भी नाहीं है। हमें माफ कर दो ननद रानी, अपने बड़की भौजी के बुलाए लियो। हे गुठली, बोलाए ना, हम खुद जाबे अपने बड़की पतोह के लइके आए। हमार बड़की पतोह ना सौ सोना बाटी, सौ सोना। अब हमें अपने बड़की पतोहिया का कदर भा है, नहीं तो हम ओकर कदर नहीं जानत रहन। उ नैहरे गए है तब हमें समझ में आए हमार बड़की पतोहिया कितनी नीक बाटी, कितना हमार ख्याल रखत रही। तोहरे लोग के मुँह से ई बात सुन के ना हमें बहुत खुशी भय भौजी और अम्मा। तो देर काहे करत बाटू? चलो, चलो बड़की भौजी के नैहरे और उन्हें लिया के लेके आवा जाए। हाँ ननद रानी, चलो, चलो हमें ले चलो हमरे जेठानी जी के लगे। हमार नौकरी चला जाए कहाँ से, लेकिन हमार जेठानी जी घरे आई जाए, हमरे दोनों जनी मिलके ई घर संभारब, ई घर चलाइब, अच्छे से रहब, अच्छे से करब धरब कुल काम मिलके। सही में भौजी, नौकरी तू छोड़ देबू? हाँ, हाँ, हम छोड़ देब नौकरी। बहुत अच्छी बात बाटे भौजी। चला, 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 तुम्हरे लोग के हम लेके चली थे बड़की भौजी लगे। हाँ बिटिया, ले चल। भैया बहिनी लोग, देखेउ सास और देवरानी का घमंड कैसे टूटा। आपका वीडियो कैसी लगी, अपना कमेंट करके ज़रूर बतायो। और ये वीडियो का ज़्यादा से ज़्यादा अपने नात रिश्तेदारन में शेयर करो और चैनल का सब्सक्राइब ज़रूर करो और वीडियो का लाइक कर दिहो।